एका बताए कि दीदी हमरे चली गए बाटिन, ई ससुरी कहीं कहे, पता नहीं कैसे बनाते नहीं है, सब पसर जात बाटे। का जनी कब लौट के अइहैं, तो इनका बान्हे के चाही। अम्मा इनका कहिन तो हमका लगाए चली गई। अरे जाई तो हमहिन गोरुआ गोरुआ के कह ले, हमसे ई बनत उनत नाही सूझी पूझी ढूढ़ी। ई हेलुआ होइ जात है। मन कहत ऐसे धई दे, दई देब खोरिया खोरिया में ऐसे खइहैं चम्मचे से। अरे चली आऊ तू दीदी, आवत यह कि नाय? नाय, मैं का सब लइ जा धइ आऊ, ई खाए कुकुर बिलार का। ससुरी कहाँ ई सब छपट जात है हाथे में। आ ई कैसे किहू छोटका? जब हमका ना यही बिना कहे के जा बान्हि ल्या। ए मैं दो दाई पिसान भूज के डाई, रसीद पहिले न खौलाए के डाई दीनी, तबो नहीं बनात रहन। ए भगवान, तू आँखी ना देखे रहू नैहरवा? नैहरवा देखे त रहे, मुले का बान्हे ओने ना रहे सूजी का। देखा, एमे रसी डाए त झूर रहन, हम कहे लावा ससुरी का पानी खौलाए के डाई दी। पानी खौलाए के डाए त लपटा होई गया। फिर दो दाई पिसान भूज के डाए, तबो ई नहीं बनत है ससुरी। मारू तू फुहरी के लपटा कह दू, ई तो हेलुआ बने डाऊ सीधा। बिगड़बो करिए अम्मा। हाँ, तो बिगड़िहे तो सुनू रच के भैंसी के पानी का पियावे लागे। लप से बहुत तोका सैराबो करत हबे, तो आटा भूंजत रहू गए तो सूजी। हाँ, तो भूंज के सब या जल्दी जल्दी करे तो या मन कहता एक बहाय आई लग जाई। अच्छा बोला जिन, ले चला बांध के दे, अम्मा के ले जाऊ, तू हिन दियो, हम देऊ न जाबै। हम तो ना ले जाबै, कह देबे नहीं बनई ही। हमका कैसे कहबू, हम तो काम करत रहे बहरे कहीं। हाँ, कहे तुहिन के रही ही। हाँ, कहे तो हमहिन के रही। तो कहाँ कहाँ करी, घरा करी, बहरवा करी? हाँ, तो हम कह ले इतना, जब एका तरह गड़बड़ाई के तभी सुधरे थोड़ी। तोहका चाही जहाँ अकेल कह दीत है, वहीं तू गाढ़े गोबरे लीप देत हो। अच्छा, उल्टा सीधा बोला ना। हाँ, बोला ना। वह हुआँ सो कचर कचर करे हो हैं। वैसे तू हइये हाँ। अब भाई बांध देम ना, ले जाऊ अपन दे आऊ, हम तो ना जाब। ना, हमहू ना ले जाब। करे तू बाटू का, हम जाब का बतावत रहे दे, ऐसे खाऊ तुहिन। हम ऐसे धई दे। जे ये बाइन ले अगर खिचड़ी ओथा का ना, तो ऐसे दई देबू तो खूब बेइज्जती हुई। तो बेइज्जती होत का, इज्जत से बनाऊ तू तो बेइज्जतिया ना होत है। मुला हमका लागत नैहरवा खाएन बाटू खाली। अबे ज्यादा बोलबू ना तो हम इहाँ से उठ के चली जाबे। एक तो माँ वैसे खोपड़ी खराब होई गई है का करत करत। अब लीपे तो हइये बाटू, अब तो चली जाबे करबू। हाथे में बार बार छोप लागत है। एक हम बनाउब ना, अब बांध बून के धरा, हम जात ही। अबहीं जात बाटू। का करी? नाही, एक करत करत तैसन जरी गे। हम जाई? नाही, जा जिन। तोहरे तो ना छपटत, हमरे तो सब लपट गया आवत बा। हाँ। ना हथवा लागत है, खींचत है का? हाँ, तो हाँ, हथवा खींचे है ये। एमा के कहिस तोका पानी गरम करके डावे क्या, रस्सी डावे जात की पानी? रसीवा तो पहिले न डाई दी रहे सब, चिनीवा। अच्छा, चिनीवा ना रहे तो पानी खौला के डाई दिहू। हम कहे झूर बाटे, गील कैले, ऐसे तब भसर भसर और नहीं बनात रहा। सहूर ना न मुला तोहरे एको पैसा के इस तरह ना करे के चाही। आ सीधा कह दे तू, ओस्त कहा तू हमरे बड़ा सहूर बाटे। कतौ अगर बहनी दीदी से गावे खोद तो। का करी, चली अपनी बेइज्जती कराई? हाँ, बेइज्जती कर। चार दिन पहले से अम्मा सोचिन ही कि बढ़िया बने, बढ़िया एथी खाए पानी पिया करब, कचालू एक खोरिया खावा करब। तो का करी गई? जौन हमरे सहूर रहा ने, कह दी। तो बता दे तू हमरे ना सहूर आए, हम बनाई लेइत। अच्छा, चिल्ला के बेइज्जती जिन करावा। चिल्लाने से ना, जेका जेका दिन जाए ता होए बेइज्जती, चिल्लाने से ना, चला रहा दे। दूसर मंगाए के बांध दे अम्मा भी, नहीं करा है दू खाऊ। इतना तो पैसा बाढ़े है, रोज हम दूसर मंगाए मंगाए बाढ़म। बतावत ये हाँ। आ कमहिया तो ओ सबे देत बाटेन, का तोहरे लागत बा बड़ी पैसा सिरजन है, इतना सिरजत हो तू ना, तो आज कहाँ से कहाँ चली जाती। अच्छा, अब कचर कचर जिन करा, अब चुप मारे बांध ले, और बांधे के बाद उठा, और अबहीं ले जाओ उनका दे आऊ। कचर कचर तो ऐसे माँ खोपड़ी खराबी है का करत करत। ये कहीं जा चूल्हा बनाई डावा, चूल्हा पे। तो काय चूल्हवा खराब करी से? गैसी फोत तो कुछ समझू मावत। हाँ, गैसी फोत जब सहूर ना आया है ना, नाच नहीं आवे, अंगनवा टेढ़ कह देबू। अच्छा, ढेर के हमका मसला न बतावा, नहीं भाई हम हियाँ निकल लेबै। अपे कह के धरू। बान्हे के सहूर ना, ना तो बतावत नहीं, चूल्हवा गड़बड़ कइ दिहिस। अच्छा, चली जाई का? मुँह न बंद होए? जा तनी। जा। बान्हा। चाहे जिन बान्हा आपे। मारी लीप दिहिन। सहूर नहीं है। एका कैली, धोखा कैली, का करे भट्ठे से मुँह नहीं बावत ही। कुदरात यह सुनात नहीं है। चली आओ। अगर रोगही ना करत होते तो सब अबहीं हमरे साथे खेलत होते। अब हम अकेले ही पड़ी अही। का बा, बोलावत या दादी अम्मा? आवत अही। ए और अल्लाह था दिन खेले वाले नहीं देतीन। अरे चली आओ। का भा, काहे अल्लात या? तोका मारी डंडवा से। केथा बिना? स्वेटर उटर नहीं पहने बाटू। तू पहने बाटू? अब उनक देखा बूढ़ा माई। हम ठीक है जैसे है, स्वेटर पहन ले। मर जाऊ, पूड़ी खाए के मिले ठंडिया में। ज्यादा बोलत बाटू। तो का करी, बोली ना, हमका जिन देखा। स्वेटर नहीं पहने बाटू, ठंडी लाग जाए, दवाई उवाई कराऊ ना, ई मर जाबू। जिन कराऊ, हमका कुन ना होए। जोन भाव में चूरिया ना, जब ठंडी लाग जाए तब दवाई कराऊ। हमका दवाई ववाई के जरूरत नहीं है, हम वैसने ठीक है। अच्छा, एका बतावा, धूड़िया बनाइन तोरे अम्मी? अम्मी, अरे नहाए धो के सोवत तो हैं। जा, उनका उठा के लिया आया। जा, तई भेजी थी। जा। तो का और खाइन खाए लाग रहत? हाँ, चली। ए अम्मी, मम्मी, चाची, ए चाची। का वा? वाह, बूढ़ा माई बोलावत हैं। कथा बरे? हमका का पता? जा छोटका सुन ले रच के। दुइनो जनी बोलावत हैं। दुइनो जनी के? चली हम बर्तन उर्तन धो लेई। पहले जा, सुन ले। पहले जा सुन के आवा दुइनो जनी तो। बोलावत यहाँ, चला सुन ले, तो वहीं जाब सुन लेब। जा देख लिया, हम जाई बसनवन धोइ ली, कहत तही। जा। तोहका बोलावत यहाँ। हमका ना बोलावत यहाँ, कहत यहाँ दोनों जनी जा धोवा तू। जाई हम सुनी। का अम्मा? अबहीं आवत यहाँ। का करी, अबहीं बोलाई नहीं, अंकिता गई नहीं तो हम चली आए हैं। धूड़ी बान्हू कि नाही? हाँ, छोटका बान्हे बाटी। अबे तो हमका खाए के ना मिली एक्को। दिहिन नाही? नाही। अब का करी, ना दिहिन तो जाई कह दी लेके आऊँ, दइ दे ना। हाँ। अम्मा पता नहीं कैसन बान्हे यहाँ, अब लइहे तू आपे देख लू, हम रहे ना, भैंसी कोयर डावे चली गए, ये आपे बान्ह के उतनी देर में लीप पोत के धइ दिहिन। एका सब हम ना जानते, बस हमका लाइके दे खाई। हाँ, जा तो हम छोटका के लग भेजी थे। जा। गतौर आइए बैठनी 10 घंटा बतावे लगी। ई ना एक दूठी लावे। ए छोटका। का भा? अम्मा ढूंढी मांगत यहाँ। तो दइ दे ना, जाते हम बर्तन धोए बताए तो। नाही, आप जा, जैसे बान्हे आ, जा दे, अब चार टिके सुने, हमरे बस के नाई ना, हम ना जाबै। तोहका कहे रही, अब का करी, हमसे जौन बनत रहन बांध दीन है। हाँ, तो जौन बनत रहा तो लइ जा, दे आवा, बान्हे रहा तो हन ले आवा, हमका दे, हम बर्तन माजी। जा निकारे आवा, तू हिन दइ दे। नाही, हम जाती बर्तन माज लेब, जा तू आप ही दे। हे भगवान, अबहीं चार गारी दे हमका बुढ़ीवा। बर्तन सब जूठ है, ऐसे लइ जाते हैं, हाथे में दे आऊ। करे, एको निखर आव। ले हम। ई का बा, दो ठी लइका आया हा? बासन जूठ रहन है। जैसे मंगटंग तक लाए होए। खाए खोए खाना लइ जात ही हम। का बा हंसत या? ले। द्या। अबहीं जाब खोरिया माजब ते खोरिया भर के ले आऊ। और का ही बनाए यहाँ? एक ही बड़ी, एक ही छोट। उ कम जब चुकाए लागे ना, त हमका लागत उ वाली आ। का रे, यहाँ थोक महिले डाहे बाटे? ना अम्मा, उ टठिया में जोर रहन ना, ओका नान के बान्हे, ओका जौन हथवा में लाग रहन, ओका चाट लीनी। आई ले, तार पाँच हाथ के जिभियो त है। चाटे, चकरी ऐस होई के चाट चाट के। जे बा धूड़ी बनत है, चकरी ऐस होई जात हूँ, चाट के हाथ। का हमका लागत है, हाथवा में लगाए रहत हूँ, चाट लेत हूँ सब। ज्यादा न बोला अम्मा, खाई ले, तू चकरी होई जा खाई के। अब से तू ही बांध के चाट के खावा करा। एका खा के देखी तो। का रे, ई तो कच्चा है। भूजत रहे पिसना। ई तनिको मीठा नहीं है। एक पौवा चीनी डाए रहे 2 किलो सूजी में। बने का लइ जा। न खाबू अम्मा? एका फिर से बढ़िया भूज के तो लाव द्या। वाह, आवत यहाँ दीदी पूछ ला, ओन बानी नी और रसी चीनी ओन डाई नी, भूजे रहे हम। तो बड़ा नहीं भूजे तो है। घिउ डाए का रहे। अम्मा? का अम्मा? का भा अम्मा का? हमका बोलाइन का? छोटका का बोलाऊ का? ई कैसे बनाए लीपे? का कहत या छोटका? हाँ? चीनी मत तू डाऊ, कहत या अम्मा मीठ नाहीं है। का अम्मा मीठ नाहीं है? चीनी में एक पौवा रहित का करी अब हम? जौन भूजे आ हमें बहुत नीक भूज दीन यहाँ तू। अच्छा, जौन भूजा है, ओहमे कमी है, हमका बतावत यहाँ। का हम बाजार जाब का हो चीनी वाला आवे? या देखा, लाल कई दीन है पिसना भूज के। बहुत लाल करे है, हमका देखात बाटे। ई खान तनिको नीके नहीं लागत बाटे। चल, हम ना मिले, भाग इंगे से। ए, देख लाओ। ए, बताई, ए, हम चुप्पे चुप्पे देखत रहे, कच्चा पिसना डाल दी, पानी ओहमे डालिन गरम करके, उ हेलुआ बन गवा है। करे? गील होई रही अम्मा, यही बिना तनी कच्चा भोराइली। ए अम्मा कहथिन, हमरे नैहरवा सब कुछ बा, यही बिना तनी देर गए ना, ना ढुढ़िया लीप दी। बहुत अच्छा ज्यादा है। बेइज्जती करे से बाज ना होबू ना दीदी। हाँ, जब हमका कहत या चीनी डालिन का, हम बाजार से लाउब का? इतना चुप रहो अच्छा, जा इस भाग, दुना मिला। ये मन कहत कि धई दे, खाबू कि ना बुढ़ंचा? एक जा पहले फिर से भूज उज के लाओ। कुछ न ले आओ, चाहे खा चाहे सर गई। जा भाग ये। हम का लगावत बाटी से? कचर कचर जिन करा। तू हमका कथा बारे लगावत या, अपने तो सब करू हो। का कही? बनवे बिना कहीं तो चली गऊ वहाँ गोरू करे। जात जिन जनवा। पता नहीं कथा के बुढ़ंचा अल्लात रहा थी बिना मतलब का। तो का हमका ना फंसावे करा, समझू जा, नहीं? चली जा। बांध दे तू, तू ही। जनवावत यहाँ रे। अब चार गारी सुन दिही। ले। बहुत लेकिन तो ना लड़ाई कर दिया। नहीं तो ई लाठी देखत या ना, ई लाठी से दो लाठी मारब। रुका, जाई तब अब। हमका मार। बहुत कचकचात हूँ तू। तू हिन के देई है भाई, दो लाठी सही होई जाबू। जब बांधे के ना सहूर रहा ना, बता दे चाहे, हम खुदे बांध दी, चार ठी बोलावत गया। अब भाई दू डंडा खींच के मारतीन, कहत यहाँ। आ कहीं नहीं तो तू हिन का? हमका ना कही, तब तो हमरे पर संताप में झुरान रहत हूँ। हाथ का तू बैठे बैठे चपबे करबू का खाली? जब हमरे ना आवत तो का करी? का आवत तोरे, खाए आवत है? खाए आवत, खाए केकरे ना आवत, खाए तो सबके आवत है। इनका एक, एक ले खाए ले, हम ना खाबे। हम ना खाब, जैसे बान्हे आप हेलुआ, हमरे खुद घिनी लागत है, कच्चा है। अब सही ऐसा हम गोबर गोबर खान जुटी रहो हो, घिनी लागत ही बाटे। अब ना खाब, पहले जानी ना पाए कच्चा है टुआ, अम्मा वही बताइन ही। चीख चीख बनवत रहे तबो छिनार गड़बड़ाई है। मजाक तू फूहल बाटू। बतावा खाए खाए ढूंढी बाने, अम्मा कब तो पेटो पिराए अगर खाइए। आनी मुँह कई खात रहे उमुर थोड़ी। हम जानी थे तू बहुत लापी है, जा। जा। अब हम बांधब न बस एको दिन। अब बिट्टी खिया जाए खोए ना, तो हम बिल्कुल न बांधब। तू ही नापे करू और माइक ले लू अपने बूढ़ा करू। पूरा गहुना गंधवा देबू अगर तोका बांधे कह दे बिट्टी खिया जाए भी ना। अब हम खुदे बांधब अपने हाथे, भले हियाँ न दोनों कचर कचर बूढ़ा करत हिन ना, दोनों जनी सास पतोह मिलके बान्हू, हम तो कुछ न करब। हाँ, तू खाऊ एक एक खोरिया भर भर या के। बासन धई दिन, चली अब एका करी, ले एका, ले जा पर लीला। बान्हे सहूरे ना ने तनी उमर को हो जाए ढूंढिन।